कुतुब मीनार स्थित बा? ओए कि कुतुब मीनार हो। वो भट्ठा चिमनी। चिमनी है राजू। ए चंदुआ। बोलो मंगुआ। जौन मैडम जी कमवा देहे, हम पूर के है? नाही बे। हमहू ना पूर के है। उनका जान लिखे? हम तो लिखे ना है। और चला देखी, अबहीं वही लड़की जौन दुइ तीन ठे है ना, वो बहुत पहले न पहुँचा रहा थे। अब अपने सबका देर होत है। चल। No, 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 no. अरे बे, मैडम जी आइ ने गए ना, डंडवा डंडवा पिठिया लाल होए। चल देखी है। चला। चली देखी स्कूलवा में गेदहरवा आए हुए, हमहिन के देर होता है। नमस्ते मैडम जी। नमस्ते मैडम जी। खुश रहा बेटवा। बच्चों सब लोग आ गए? वही दो जौन दुई ठी चंगुआ मंगुआ है, सारे उते ना है। अरे क्या बताएं, वो दोनों बेहुदा हैं। हाँ मैम, आएंगे तो उनको डंडे से मारना। हाँ, हाँ, आज उन्हें हम समझा देंगे कैसे स्कूल आना है। और चंगू मंगू आ रहे हैं, तब सबका काम चेक करेंगे। ठीक है। कस बे मंगू, तू रोवत है? ए मंगुआ। ए चंगू। तू रोवत है? राजू, अपने बाबू 2-3 रुपया मांगे नाहीं ने। ये देख। 10 रुपया। ई कहाँ से पाए है बे? हमरे बाबू से मांगत रहे, 2 रुपया ना दे। उनके थैलिये में से 10 रुपया चोराई। अच्छा, 5 रुपया हमें दइ दिया। नहीं, चला देबो अब ना। तो चल। चल बे, जल्दी जल्दी, मैडम आए हुई है। कस तू लंगी मारता है हमका, हैं? कस लंगी मारता है? No, no, no. हैं? कस तू हमें लंगी मारता है, हैं? तू कहे ससुर नहीं के ना पता बा? हैं? अब्बे जान लिया। तू हूँ अब्बे जान लिया। अब। अरे बे। का भा बे? हमार पैसवा हेराई गे। कहाँ बे? अरे यार। कहाँ गिरा बे? पता होत हम हेरित। चल हेर, हर कुल होए कहूँ ऐसे गिरा। हाँ। No, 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 no. कस बे बॉडी करत है? राजू नहीं के हम रोज घरा कसरत करी थे। हाँ? और आज देर होत रही, कसरत करे भुलाई गए। त हेर पैसवा तो। हेरत है ते। चल बे, अम्मी ले उले ना। ए अबे। चल यार, अम्मी ले उले ना। कसरत करत है ये भाई। सार कानी का होई? रहत बे, बाद में हेर लीन जाए आए पे। आज कसरत ना करे पाए रहे। कसरत होई। चल बे, चल बाद में आए हेर लीन जाए। हाँ, सारे नहीं के। अरे, मिलत नहीं, का करी अब? मिले उले ही और चल। 10 रुपया। का रोवत हा ससुर, 10 ठी रुपया ताई। चल बे, ना मैडम जी आए गए हैं। हाँ, सही कहते, चल, चल, चल। हैं? ना मारिबो करी है। चल। ई बता, जौन कमवा पूर रहा तोर पूर बा? हाँ। अरे यार, हमार तो पूरे नाई ना। के काव बताई सारे, हमार खुदा ही नाई पूरा। तेने कहे काव बताई। आ जौन पन्नवा रहा हम फाड़ डारे है। मैडम जी ये पूछिहैं, कह दे, "मैडम जी हमें कमवा देत आई भुलाई गयो।" तो बहिना का कहे बे, एक दाईं फिर कहू? कुछ ना, वो पन्नो अन्नो फाड़ डारे है। का करे? अरे राजू, कमवा थोर पूर करते हैं ना, गलत होइ गया, फाड़ फेंक दे। चल, आ चल। चल बे, सब आइ गए हैं पढ़े। सारे लागत बा देर होइ गई। बताइ दी जे तोर पैसा हेरत रहे। चल। हैं? चल। बोल, बोल, का बोल जा, बोल। नमकीन मैडम जी। मैं आई कमीना मैडम जी। अरे तू बेहुदा पहले से कमीना है, चल बैठ। बैठ बे सारे। इतना लेट क्यों आए? लेट हो गया, ठेल ठाल देता है उन्हें। झगड़ा करता है इतने रे। आराम से बैठो, नहीं तो मैं बहुत पिटाई करूंगी। चंगू मंगू उठिए आप दोनों। हैं? चंगू मंगू इतना लेट क्यों आए, बताइए जरा। हमार पैसा हेराइ गए रहा। तो स्कूल आने के लिए पैसा खो गया तो इतना लेट कर दिए? हम हेरे लागेन हैं। और तुम क्या कर रहे थे? हम इनके पैसा हाथे से ऐसे दबाए रहन। दबाए रहे हैं? हाँ। देख लो मैडम जी, नहीं हमारे 10 रुपये चोराए हैं। हम पाए हैं, चोराए ना है इनके। कह दे, दे दिए। जब झगड़ा करना था, स्कूल क्यों आए? कह दे, दे दे, हमार पैसवा चाही, झगड़ा करे चाही ना। हम पाए हैं। कैसे पाए है यार? अरे, ये दोनों तो स्कूल से आते हैं कि बस दिमाग खाना शुरू कर देते हैं। दोनों लोग बैठिए, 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 जल्दी बैठिए। बैठिए, उसका पैसा दे दीजिए अगर लिए हो। पढ़ने आते हैं, मार पिटाई, झगड़ा लड़ाई करने आते हैं। काम पूर है जो दिया गया था? हाँ मैडम जी, हमार पूर बा। हमारा पूर बाट। का खा गा घा अंगा? दुधई का रंगा। कूद परे गंगा। अच्छा, वही काम दिया गया था क्या? नहीं, कमवा था हमार, हमें कमवे न देहे रहू, सबका दे के निमकू है। मैडम जी, हम बताई, सर कमो लिखत रहे कि गलत हो गया, पूरा अपन पन्नो ही फाड़ के फेंक दे, चाहे देख तभी ले। तो हम सोचे कि इतना सर सबको काम दिए थे और बोल रहा है कि देख ले, पन्ना ना फाड़े है। वही ठंडिया सिकुड़ गया बा पन्नवा। तभी तो कहे जो अकड़ के चलने वाला था, ये बटुर क्यों गया है? अरे, यहाँ मनई ठंडी में सिकुड़ जाता है तो कागज या पन्ना या। लाओ, अब सुनाई देबे आप कह के। अपना दिखाइए। चंगुआ। हाँ। एक तो लेट आया है, सुनत ना आया है। चल सुनाओ। देख लिया मैडम जी, ठेल जाता है आपका। देख ले, अभीर के बैठा रहे हैं। इनका समझा ले। दोनों लोग झगड़ा करने आते हो कि पढ़ाई करने आते हो? चल। का सुनाई? कमवा ना दिखे रहा। कौन काम रहा यार? अच्छा, तुम्हारे शरीर में कितना हड्डियां हैं? 210। 210? 210? और का? सबके शरीर में 206 हड्डी हो, तोरे 210 होत है। कल ये मुर्गा खाए रहे, चार हड्डी ज्यादा खाई ले रहे हैं। मुर्गों के हड्डी हम गिन लिए थे ना। अकल है कि नहीं? कि घास चरने गया है अकल? घास चरे के होती है ना। चल, चल, सुना जल्दी, यहाँ ठाड़ हो, यहाँ ठाड़ हो। का सुनाई? जवन आवत हो, वह सुनाई गया। ये कबड्डी अड्डा, तोर बाप बुढ़ा। तोर माई लंगड़ी, पकड़ ले बेटा टंगरी। हाथ रोक, हाथ रोक। दोनों लोग एक गधा हो गए हैं। चल, चल, कई हाथ आगे बढ़ा, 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 कई हाथ। ठीक से ठाड़ हो जा ना, जौन मराई मारब ना। चल, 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 चल। क्या बताएं, ये जो बच्चे हैं, बहुत तंग कर दिए हैं। देख ले इनके। चल मंगुआ, उठ, उठ, उठ। मंगुआ। भाई, पढ़ा था। हाँ, जा, तहाँ पारी आएगी, मंगू, जा। No, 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 no. मंगुआ, जल्दी उठ जा। अब तहार पारी आएगी, डेरात है जे सारे, उठ। उठ। यार, याद नाहीं ने यार, याद नाहीं ने। याद नाहीं ने सारे, जे पहिले, जे। हम पढ़ावे चलत ही। पढ़ावा। अंग्रेजी पढ़ाई कि हिंदी? अंग्रेजी पढ़ावा। अंग्रेजी पढ़वे न पउब्या। पढ़ ले, पढ़ावा। तो देखे न, एक दाँव पढ़ लियत गया है। अरे पढ़उब्या। अल्ली बे ते से। ई कवन अंग्रेजी है? ई तो उर्दू पढ़ावत है। अरे पढ़ ला जवन पढ़ावत है, चुप मार के सही। अरे मैडम जी, समझे में ना आवत बा। अंग्रेजी समझ में ना आवत। अंग्रेजी समझ में ना आवत, हमरन समझ में ना आवत, तोहरन सबके कहाँ से समझ में आई? चलो, पढ़ी? पढ़ावत हईन, पढ़ावत, सुन ले, पढ़ ले। अच्छा मैडम जी, इनका बताए दे, कौनो रहस्य खोले। कौन रहस्य खोली? अरे कौनो महाराजा वाजा कहानी सुनावा एक दाएं। अरे मार के धमका वलार दिहा, ऐसे बड़ा कौन कहानी? अब मर्डर होइ जात ना रोकिए होत तो। ई तो सही कहता। पढ़ा, पढ़ा, पढ़ा मंगुआ। जय हनुमान ज्ञान गुण सागर, पैसा से अब भर द्या गागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, पैसा से अब भर द्या गागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, पैसा से अब भर द्या गागर। ये हरदम? No, no, no. अच्छा, अच्छा, सुनाओ, फिर सुनाओ हमें। अरे मंगुआ, सुनाओ, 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 बहुत शाबाश, सुनाओ। राम हो राम, रटा न लागे जिभिया। राम हो राम, रटा न लागे जिभिया। जिभिया कहेला हम गोस भात खइबे। ई का हुआ? दूसरे केहू से पढ़वाई, हम ना पढ़वाई। चल बैठ। देख लिया इनका, मारत हन ना सही। बैठे कहत ही, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। चल हे, हे, हे चंगुआ, चल तै सुनाओ तो एक दाएं। चल, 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 चल। चल सुनाओ तो, हम से एकदम मजीरा ना आई। दे सुना, दे, दे। No, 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 no. Qutub Minar स्थित बा, वाह, कुतुब मीनार स्थित बा। अरे भट्टा, ओए की कुतुब मीनार। तू भट्टा चिमनी, चिमनी है राजू। कुतुब मीनार देखात बा इनका। वैसे कुतुब मुनरिया रहत है। ओम्मा धुआं ना निकरत। हाँ, ई तो बा। चला पढ़ावा तू। अब का, अब तो छुट्टी होए वाली है। चलो ठीक। इनका पढ़ाई दे एक आध चैप्टर। अब छुट्टी करा, सब पढ़ाई दी से नहीं ना पढ़ाए यहाँ। कबड्डी, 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 कबड्डी। अरे मतलब बता के पढ़ावत रहने उनका, कबड्डी। मारना रहे। आवा चला, हम तुमके झोले झोले झोलिया 11 पढ़ाई। देख ले कैसे कहा था। हाँ, हाँ, तोहर सबका देखत है। चला बैठा, काम दे दी, तोहर सबका छुट्टी कर दे। चला बैठा, टाइम बड़े जी, पहले मार। तू हमका मारबे हमका? लाओ कलम, लाओ कलम, लाओ। मारबे हमका? अरे काव कही, चंगुआ मंगुआ से एकदम जीव बियाई गया है। अरे छोड़, छोड़, मार ना, मार, मार। मारत आ चंगुआ ज्यादा, वैसे दिमाग के ओकरे कमी बे, हमेशा ओकर ठोकत रहा। वो कहाँ बा, उरा को वाला निकाल ली सारी के। अच्छा, ओकर टोपिया ला, ला, ला। सचिन, लाओ दे तो जल्दी काम पूरा कर, जल्दी जैसे जा, जा, छुट्टी होई के। पकड़ा मैडम जी। पेन। हमारा। अरे, ये का कही? देखात नहीं ना हमका। ले सचिन, पकड़ा, काम पूरा कइ के लाया। ये मारे दे हमें। हमारा मुर्गा दबाया ये। मंगुआ वहरिया कहाँ देत है? हम यहाँ बैठे हैं, तुम्हें कहाँ देत है? हाँ, यह वाला। का कही, इन्हन का दिमकवा एकदम दिमकवा है ये ना, ना, अखियों से ना दिखात बा। आउट होई के दिमाग। लागत अरे, वो है। पागल है कोई। ये यस कह दे रहे, कहाँ दिखाए? तो यस कह दे, हम दिखाए। मंगुआ, तो हटकर बैठा चाँद एक दिन माता से यह बोला, एका पूरा कइके लइके आए। अच्छा। पूरा एकदम, शुरू से लइके आखिरी तक। चंगो ला तोर। हटकर, यानी घर से हटकर बैठ गया चाँद एक दिन। माई से बोले बा, "हमका कुर्ता सियाए द्या।" मंगुआ? कुर्ता ना बे, चड्ढी सियावे क बतावत बाबू। हाँ बे, होए सकत है। कुर्ता चड्ढी त एक्के भाई। हाँ बे, हाँ, हाँ, हाँ। हाँ बे, हाँ। ए चंगुआ, ले पकड़। कुर्ता ना आवे, टोपियो सियावे कहे बात है। तबे हमें ज्यादा पढ़ा लिखा लागत है। अरे का तोर खान भिखारी हो? राजू, देखत हा, सब कुछ अपने नहीं है। ई देखत हा कुतुब मीनारिया, ई देखत हा ताजमहलवा, अउ ई देखत हा लाल किलवा। India gate. हमरे दादा बनाए हैं। तोरे दादा बनाए हैं? तब तो ठीक बा यार, अपने दादा कह दे, यही में कमरा हमहू के दे दे। सारे ओमा जितना कमरा बा, तू देखत देखत पागल हो जाए। तुहार घर दुआर वाले पागल हो जाए। चल, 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 छुट्टी होई के ज्यादा बदमाशी ना, चल उठ, जल्दी भाग घरे। भैया। ले बे, पकड़, चली जाए। धइ ले झोलवा में। नमस्ते मैडम जी। खुश रहा, खुश रहा। बिहान से टाइम से आवत जाया सब जनी। ए बे, हे। मुड़े पे लाद दे, बहुत वजन बा। अरे, अरे, अरे। चला। हाँ? चल, एका बेच लीन जाए। हाँ, सही कहते, 10 रुपये मिलबे करे। हाँ, चल। चल। का बे कहा था, ए? पंडित जी, पंडित जी, गुड़ खाब्या, मारब बंदुकिया से उड़ जाब्या। चल, 10 रुपया मिले अब, चल, 10 रुपया मिले। अब 10 रुपया मिले, 10 रुपया मिले, 10 रुपया मिले, 10 रुपया मिले। अब गए आई चीज ऐसी, छोलब घास चराइब भैंसी, चल, 10 रुपया मिली गया, चल। ए, 10 रुपया, 10 रुपया, ये ना है। कब? पढ़े लिखे लिया दिया झोपड़ी बिसार झमा कोइया मोरे लाल। अयो, बोलो जी।